कहत रहे बाबू ना, बिदई कइ दी तो लिया के चला जाए, ताकि झूठे हटा, राजू एकदम तू वहाँ चूतिया का, एकदम काफी ना समझ में आता, हाँ? जान लिहे ना बाबू, हमरे पों, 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 रतिया दिना लगाए हैं, गड़िया के नौआना नादे बाटे, जा सारे जल्दी खाद छीट, खाद छीट। अब बतावा, सरवा कूड़ा, कूड़ा लगाए दिए है। अब एका सारे के ढोक लिया गाजे, अब कहे बाबू हो ट्रैक्टर का जेसीबी खाद भराइ के ना मान, कहे ना, सराऊ 500 रुपये टाली लेत बाटे, अब चला बरधवन किनारे ढोवा, अब बरधवन किनारे ढो लिया, गाद दिए, अब गाड़ी के नगवाना लगाए हैं, चली सारे के एका छीटी। हमरे दुइ पतोह हैं, ऐसी में चूर हैं। एक जनी के भाई के बियाह परा, वही चली गईन। अब एक जनी गईन, कहत हैं, "हमरे महतारी के तबीयत खराब, वो चली गईन।" अब हम बुढ़ाई दाई चली, बनाई, खियाई, हम आपन कुल करी। ए बितनुआ। का है माई? ए भैया, जा अपने बड़के पापा के बोला ली, आवत है। ठीक बा माई, हम जात ही। जा। चली, पतोह तो गई है नैहरे, मौज करता है, बुढ़ाई दाई चली, हम आपन मरे, चलता ही आपन दुआर मोहार बटोरब, का करब, हमका तो यही करे के बात। नरक हो जात का हो? पापा, चला माई बुलाए। ये? माई बुलाए। कैसा बीजा? माई कहे जा बुलाइए, हम बड़का पापा को। चला आवत बा। माँ हुआ मरे ना, एका काम अड़वा। का माई, का बोलाए है? इहे दुआर मोहार बटोरत ही, और का बोलाए? जाए के लियाई आवा दुल्हनियन के। हम ऐसे बुढ़ाई जाए मरी, ऐसे बटोरी बहारी मार हाथ गोड़ पिरिया ठेहुन धरे बाटे, कुल करत बाटे। बियाह गवन तोहार सब कह दे कि लियाई के रोटी मलाई उनका खाए, तोहार सब हम बुढ़ाई जाए चली है खटी ही मरी। अरे तो माई जब का बताए, बाबू बिगड़ गए रहे, खाद फेंके बीचे, वही गए रहे, खादिए फेंके। तो रुक, आज जात है लियाई का आई थे, का फोन से केहे रहे? कहत बाटे अबे उ दकेस का मौरी दौरी होई जाए तब आउब। हाँ, मौरी दौरी छोड़ाई ले है। हम चला भी खट खट मारा बटोरी बहारी, ये कुल गोड़ हाथ धरे बांस आ मार के गया तो कुल चली हम करे। जाए तो मौरी दौरी छोड़ावे चाहे ना लियाई आवत है। अरे माई लियाई का आउब, ना आए तो वहीं हम और रह गया बाल कुंदल सब का जवारा चिकारा धरा बाटा देखा सुना ता वहीं रह गया तो हाउ तब वहीं रहा तो हाउ दे माही पारा। नाही, दुई महीने ना रहा, माई जात हम लियाई का आउब। ए माई रे, हाँ। हम कहे कि 100-200 रुपये ना धरे हैं। हमरे लगे 150 बा भाई, ये 100 रुपये के मिठाई ले लिए, 50 रुपये के तेल भरा लिए, तू सब अपने खर्चा भरे के ना धरे हैं, तू सब माई और बाबू के लखत रहा, माई देख जाई, तो करी। का करी, हमरी जान खेती बाड़ी करत बाटी, कहत है माई कि हम ससुरारी जाबे, अब रसगुल्ला फसगुल्ला लेबे त 200-250 रुपये किलो बाटे, 100 रुपये में तो एक्कौ किलो, आधा किलो न मिले माई। कमाई ली है थोड़ के, साथे वाला ले ली है, जिन महंगे ली है। बेइज्जती होए माई, ससुरारी जाब जानत है, देखते न बाबू के जेबो में पैसे होए। बाबू के जेबो में से देत है। और ना पैसे? और कहाँ पैसे? जा कतो सौ थोड़ बहुत ले ली है। रोज अचार बेच बेच लियावत है, 1000-2000 बचावत है, तो ना कहिए कि बेटवन कुछ दे दे। अचार बेच बेच लियावत है, तो का सब ससुरारी जा, ओथा जा, ये दिन बाया ना है। कजनी काजनी और का करिए? और का करिए? जाई माई? जा। जब पैसवा लेके आओ, दे, जा। तब जाई। जा, पहले लेके आओ। बेटवा के बियाहे में बड़ी रुपये खर्चिया होइ गए। कहो बतावा, 5 लाख रुपये गहना में लगा दिए और 40,000 रुपये कुल गाड़ी में गए, और बाकी सरवा 15,000 डीजे करे के पड़ा। इतना हाई खाए, का करबा? बेटवा सरवा पागल है, ओकर का बताई, ओकरे सारे दिमाग ही नोया मजा आ गया। 15,000 डीजे के, 10,000 रथ के है, जान बहुत रुपये, कुल मिला के 10 लाख ज्यादा खर्चा होइ गया। लेकिन ओकरे सारे रचिया उ दिमाग ना आ गया। बतावा। अब आऊ, कुदवइया है का? हाँ, सारा कूद के मरवइया है, ससुर मर गया अब ना। गाड़ी हरदी में तोहरे लागे, कैसे पगला सारे गाड़ी हरदी लग गए ना। अगुआ, अगुआ बेचारा सही मिल गया रहा, और तोहरे गाड़ी हरदी में लागे जाना। राव बाप आराम से तो चलावा जिन करे। नाहीं। तो का बा के बैठा है? उहे कुल अपन जोड़त घटावत रहे, इतना रुपये खर्चा होइ गए, बतावा। भाई, क्या हुआ का? हाँ। और एक काम कर, हाँ? ये झटियन में देख बतासा होए और लइका हुए रस घोर लइका पी के तब हम मड़ई में चलते हैं, आराम करब, हवा बढ़िया लागत है। इधर ये बात नहीं थी। क्या दुल्हनिया बनाई है तो तरिया बबे। देखा, देखा सारी। ज्यादा गाड़ी चलना पड़ता है। बिगड़ गया है, बिना करो बनवा दी बतो। जाता ससुर पढ़ता लिखता, एक आध का झूम है, झूलता है, हाँ। हट। एक आध का झूलता होता है। वहाँ यहाँ के तने को इतना दिल खोई गया, जल गिर गया तो मोहतरम हो जाता। ये रवि को जुआ हवा लागत है। ए डंगरा, डंगरा। हाँ भाई, अब हाल ही घर में ना का करबा? नहीं, नहीं, भौजाई पे सार लसियात है। इहो जल्दी गाड़ी हरदी लगवाए दे, नाहीं से कुछ गड़बड़ाई जा। डंगरा। हाँ। अरे राम। जा ले एक ससिया तार ऊपर करैला सरवा। अरे मोरे राम हो, बड़ी मेहनत हो जाई कि सावन सरवा। कहो, ए ससुररिया के देखात ना हो, एकदम सन मन लाग बा। आज कहीं देखात ही ना हो। ओहो, लागत भाई अब बियाह कइ के आए हैं, दोपहरिया में सब भाई सोवत होइहैं, तनी बेर रसगुल्ला छान के, अमिरती छान के, अब तो सरवा झपिए में अमिरती, रसगुल्ला, पपड़ी मिले ले आग ना, पहिले सरवा रहा बतासा ले मिलत रहा। चली देखी कौनी ओर हैन। अबे पता नहीं का करता है। अरे तो भाई अब नहीं, नहीं भौजाई पाएब ना, अब लसियाइन जाए। डगरा, अब घर में ना निकरे, अब ना निकरे हो। इन्हें गढ़ा बाप, इनकरे गाड़ी हरदिये लागे सारा देखा। एकदम हम ऐसे भी आ गया है सारे से। पा लागी। ये जी, कब आया है? आबा है, चला आया। और तबीयत पानी ठीक बा बाबू? हाँ, तबीयत पानी ठीक बा। सरवा, 5 लाख रुपये गहना के, 40,000 गाड़ी के, 10,000 वाला रथ के, 10,000 सरवा लगे, 15,000 डीजे के, बतावा, इतना के वो के बा, ना के बा। अरे यार, हमारा सुनबा खाली गिनार यहाँ किया है खर्चा। अरे राव सरवा, नचनिया तो 5,000 रुपये ले लेता, ये भी देवो। अरे तू तो हमहू रहे, कुल देखे रहे, हम ना देखे रहे। अरे का करबा, घुंघा बजावे वाले सारे लेते हैं 1000, 2000 रुपये। अरे तो वैसे व्यवस्था होत रहा। अरे भाई ससुरारी समधियाने में हमरे बड़का रसगुल्ला रहा, बड़का, उतना क्यों की ना यार। अरे तो यार बाबू, हमरा सुनबा, खाली अपने समधियाने के बखाना ही करत रहा। भाई, भाई, बखान ना कर, लेकिन उनका तुमने कह रहा है, अरे तो हम बहुत वैसे कहे हैं। अरे तो भाई, 5 लाख के गहना दे रहे हो, बड़का हार बनवाए रहे, 15,000 डीजे, और 10,000 रथ और सरवा जवन गेटिया खड़ा होने पर 500 ले लें। भाई अब, बेटवा हमरे सड़ुआइन जूता चुराए रहे, 10,000 का ATM के मान सम्मान बना रहा है, पैसे कौड़ी तो बहुत अपने हो। रात सपना तू देखे रहा ना, इतने तो पैसे जौन देत रहे। राजू, और तो डंगरा सरवा हमरे कितना रुपये लुटवा जा रहा है, ना क्या है। अरे, त हमरा सुनबा राजू, खाली अपना गदगद, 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 गदगद लगाए बाटा। इतना बखान गइला, हमरे बियाह है त हमका साइकिल दिहे रहा। साइकिल? अरे त भाई, तोर बियाह ना कमाई धमाई रे, साइकिल दे रहे। चला, कौनो बात ना, चंगरा दिया करे, तुम ले लिए का गाड़ी, पैसे बहुत ना, पैसे बहुत। अरे भाई, वैसे दुल्हन पाए है भाई, पतोह हमार बढ़िया वैसे। अरे तो हमरे समधिया बहुत खर्चा उर्चा कइ गए हैं, लेकिन भाई उनकरे काम भाई, उनकर मजे के नाम बा, वो हमरा मजे पर मांगे कि अरे भाई, खर्चा खूब के, 5 लाख गहना खोई गए। अरे त राजू, हमार सुनता ही ना, हम तो पूछता हूँ ना है कि अरे तो भाई, 35,000 नौटंकी लग रहे, नाच लग रहे, भाई इतना खर्चा के है इसे? अरे तो भाई खर्चा खूब। कहो, ए बाबू, गाँज भैया? गाँज नहीं भे। ए डंगरा, कहो बाबू। ए बाबू, बात है, एक बात बा, तबकी ना आए रहे, पनिये पी रहे, त ना मीठ लागत रहा। अबकी ना पनिये के मुँह उँह धोए देखे, मीठ मीठ लागत बा। ए डंगरा, डंगरा, रसा लइके आए ताई। हम कहे बाबू, अबकी कौनो नया पानी आए का? नया पानी ना आई, डंगरा। का कर? का है बाबू? तो रसा लेके आए। ए, रसा नहीं देखे ना, लेके आए बहन के। अच्छा, राजू, तबाई तू कहता या, हटा, तोहरे राव ना रस्ते दौरान रसा पानी है। अरे, तो हम तो कहे कि बाबू, हम जाते हैं काम दे। हटा, राजू, जा, राव गजक मने तू, तोहर ना इतना रसा है, पानी आए थे कि अड़ोर लिए, बाल, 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 आँखी देखे ना कुछ। असल बात मुँह धोए जवन बचे है, अड़ाई दिए, हम तोरो जानत रहे रसा आई। हाँ भाई, तू ना जनबा, मुँह लगा लगा हो, बताओ जना जे। हाँ, तब का बात रहे, बतावा। हम कहे ना, आए है हम, लिया जाए बिदे मेहरारू जाना। बड़ी समस्या बाटे, देखा, अब दुल्हनिया चली गई नैहरे, ओकरे माई के तबीयत खराब रही, अब माई के बनवे खियावे परत बाटे, पुरनिया मने ओकर दुनू ठेवनो बिरा जनते हाँ हैं। भाई, जानत है, अब लेकिन जैसे अब 2 दिन और चौथिये रही बा, सोचे बिचार ले बिट्टी तब जा, अब तोहरे लगे आज संझा फोन करवाइए रे, अब लेकिन तू आए के बाटे, 1-2 दिन और, तो ये आज रात ओकरे पिए ना बेटा चौथिये ना, ये देखा बाबू, हम लिया का चला जात बाटे, बिदाइये कइ दिया, और देखा बिहान, बिहान चौथी है। हाँ। तो बिहान बलकुर हम चला आओ जाना, माई क बड़ा दिक्कत हो, देखा। अरे भाई, अब तू जा, दौड़बा के जाबा, ऐसी बढ़िया, आज रुका, बिहान आज चौथी है, तब जाए आराम से। बिटिया जल्दी आवत ना आयो, जाना है। अरे आवत ना आयो, हर माई बिगड़त बाटे कि बुढ़ाई जाए, हम काम करते, खाना बनवत बाटी तो सब। अरे भाई, एक दिन और कैसे कष्ट करे हो, रोज रोज जाउत ना पड़त, जाना है। चला, तब ले कराम उराम करा, पहिले चला, अब जाए अभी यार, कुछ भी आए, बनाई उनाई। ले बाबू, हम तो ये कहा ना, बिदाइये कह दिए तो हम लिया के जाए, तो बलकुन फिर आओ, आगे पीछे आ जाए, लिया के। अरे भाई, अब चला, रहा, बतला जाए, 2 घंटा तब जाया। तो का बतलाब तोसे? तू तो खाली वह समधियाने के बखाना ही करत बाटा, जवन खर्च किहे उहे गावत बाटा कि हम तो पूछता ना तब। अरे भाई, उतना केहे रहे गावल है, 10-15 लाख रुपये खर्च कर दे है, जो केहे बारी के बगल के ना केहे थे, जाना है? अरे तो तोरे गाँव खाल हम जानत बाटी। हाँ भाई, न जनबा तब रुकवा जाना, तब चला, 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 पाई चला, हो जाए। हम कहे बाबू, तू कह देता डंगरा के रसा लेके आवत। अरे भाई, रसा तो नहीं घोर रहा, रसा राजू, जना ये धरा बा, जना घोर घार के। अरे, तो एक पिकअप देखे, दौरी झपिए कुल झपिए। अरे भाई, दौरी झपिया रे, अपने हम रान पड़ोसी में बंटवाए दे, हम धाई तोरी रहा है। ए बाबू हो, हम तो ये कहत बाटी ना, और कह दे, हम देखा रुकब ना, हम लिया के हटा, राजू दे, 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 ना रुकब। राजू, प्रियंका का ना मानबा, ना रुकब। एक काम कर, पहुंच जा, जा, लेकिन बिट्टी जाए ना भाई। कहा थे यार, रुक जा, बिहान चौथ है, बिटिया के जाया था, ना समझ में आवता प्रेम भाषा। तो हमार तकलीफ ना समझत बाटा, खाली अपने गाजर अरे बाटा। राजू, एक दिन और ना, रथ खोज कर। चला, चला, तू पाइप चला, जाए भैया। पाइप? हाँ। अरे पतोह आइ गई तोहार, तब जाए पाइप सरा जाए, चलते हमारे बोली बतलाई। जा भाई, बोला बतला, जाना, लेकिन आज ना जाए पर। जाते? अरे तो भाई, एकदम ना हम घर में जाए कहा था ना। अरे कहत रहे बाबू ने, बिदाई कइ देता, लिया के चला जाए, ताकि झूठे। हटा, राजू, एकदम तू वहाँ चूतिया का, एकदम काफी ना समझ में आता। हाँ, कहि दे जब उ न जाए तब न जाए, एक दो दिन बाद जाए ऊपर, ऊपर तू जाए आराम से, जान लिया के आया था। जाए तो सरहज से बोल बतिया ले। हाँ, जा बोल बतला ले, लेकिन बहुत दिन बोल बतला लिए। चलियो हम आओ, गोरू वोरू देख रहे, गोरू डाल दे।